जय राम, हम संक्षेप बरनवाल, अवधी प्रादेशिक समाचार में आप सबके करत हई स्वागत। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार यह प्रकार से। असद के शव प्रयागराज के कब्रिस्तान पहुंचा, दफनाए जाए, घर वाले नाई ले गए। पुलिस नाना समय चुनिंदा रिश्तेदार के शामिल होए परमिशन। शाहजहांपुर में लड़िका मौत के बाद ओकर पिता के दर्द छलका, जेका बिना लड़की देखे के रहे, ओकर चिता जलाए के आवत है। लड़िका मैनेजर रहा, जेका रॉड से पीट पीट के मार दिहा रहा। एटीएस तलाशत बा अतीक अहमद के आतंकी कनेक्शन, हथियार दे और ले वालन तक पहुंचे कोशिश, यूएपीए के तहत होए कार्रवाई। माफिया मुख्तार अंसारी और सांसद अफजाल अंसारी फैसला, 16 साल पुराने गैंगस्टर केस में है सुनवाई। उत्तर प्रदेश में 18-19 अप्रैल के बारिश के आसार, पांच जिलन के पारा 40 डिग्री के पार, 42 डिग्री सेल्सियस के साथ प्रयागराज सबसे गर्म शहर। उत्तर प्रदेश निकाय चुनाव में रालोद के 130 सीटन पर दावा, इंदौर में अखिलेश जयंत के बीच सीक्रेट मीटिंग, मेरठ समेत दो टिकट, बाकी नगर पालिका पंचायत के लिस्ट दे गए। कथावाचक देवकीनंदन ठाकुर कहेन, श्री कृष्ण जन्मभूमि बिना जल्द करिहें आंदोलन। आगरा में कहेन, जामा मस्जिद के नीचे दबी बा श्री कृष्ण के प्रतिमा, सीढ़ियन के खोदा जाए। अतीक के आर्थिक साम्राज्य पे ईडी के बड़ा वार, 48 दिन में 44 साल के काली कमाई के नेटवर्क ध्वस्त, खंगाल डालेन 100 डमी कंपनी। इकानम जीत के हैट्रिक लगावे उतरिहें लखनऊ के खिलाड़ी। दो मैच हारे से पंजाब पहले प्रेशर में बा, धवन के छोड़ कौनो भी खिलाड़ी ना दे पाए खास योगदान। एम्स में 3055 पदन पर नौकरी के मौका, एग्रीकल्चर विभाग के 1041 पदन बिना ग्रेजुएट युवा कर सकत हैं अप्लाई। आरईसीएल लिमिटेड में नौकरी के आज आखिरी मौका। 23 घंटा 200 सवाल, अतीक कबूलेन पाकिस्तान कनेक्शन, तबीयत बिगड़ी त अस्पताल ले जाए गएन। असद पे अशरफ कहेन, अल्लाह की चीज अल्लाह ले लेन। अतीक के बेटवा असद के एनकाउंटर करे वाली एसटीएफ न्यूयॉर्क यूनिट के तर्ज पे भय रही गठन, सूत्र। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के बयान, भारत के कौनो व्यक्ति जब हज करे जात है तो ओका वह हिंदू संबोधन मिलत है। उत्तर प्रदेश इन्वेस्टर्स समिट 2023, तेज गति से बढ़त बा उत्तर प्रदेश, अब इसे एकाक ना रोक सकत, पीयूष गोयल। गृह मंत्री अमित शाह के बयान, बड़े उद्योगन के सफलता बिना अच्छा एमएसएमई जरूरी, कहेन उत्तर प्रदेश में सहकारिता क्षेत्र में अपार संभावना। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के बयान, इन्वेस्टर्स समिट में ही उत्तर प्रदेश के मिला 32 लाख करोड़ के निवेश प्रस्ताव, 18,643 एमओयू पे हस्ताक्षर। रक्षा मंत्री के बयान, उत्तर प्रदेश में जो कानून रेड टेप रहा, अब रेड कारपेट होइ गवा, कहेन छद्म समाजवाद उद्योग के किहे रहा नुकसान। उत्तर प्रदेश इन्वेस्टर समिट 2023, जीआईएस 2023 के शुभारंभ करते हुए प्रधानमंत्री मोदी कहेन, डंका की चोट पे उत्तर प्रदेश बनाए नई पहचान। उत्तर प्रदेश निकाय चुनाव में केंद्रीय नेतृत्व की मंजूरी के बाद आज जारी हुई भाजपा के महापौर प्रत्याशिन की सूची। सपा उत्तर प्रदेश के अपराधियन के सूची जारी किहे, सवाल पूछ गए, ई सब योगी जी खासम खास आं का, जिनके खिलाफ नाय होत बा कौनो कार्रवाई। अंबेडकर जयंती पर बृजलाल खाबरी भाजपा पर साधे निशाना, कहेन लोकतंत्र के समाप्त करे के प्रयास करत हैं कुछ ताकत। स्वामी प्रसाद मौर्य के भाजपा पे हमला, अंबेडकर जयंती पे कहेन भाजपा के कारण खतरा में बा आरक्षण। मायावती विपक्षी दलन पे किहिन हमला, कहिन जातिवादी मानसिकता का आगे नाय झुकत बसपा का आंदोलन। अंबेडकर जयंती पे मायावती दीन शुभकामना, कहिन बसपा के स्थापना से भय उत्तर प्रदेश के भला। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार यह प्रकार से रहा। अपन और अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ अच्छी लागो तो अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।